प्रधान जी, वो जो आवा रहा, ओका भगाए काहे देहो? इतने हरामी लौंडे हैं गाँव के हमरे, हर दे बम्बा हचर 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 लड़ाए लड़ाए तूर डारिन है। अब कहत प्रधान जी बम्बा बनवाओ, हम प्रधानी जीते हैं अपने खातिर कि साले बम्बा बम्बी बनवावे खातिर? अरे तनिक छोटा काम रहे, बम्बइ तो बिगड़ा रहे, बनवाए देहो तो। एहे तना करिहो तो या प्रधानी अगली बार जीत पइहो? जो तोंद निकारे हो, हराम करा खाए खाए, अगली बार देखियो। अरे मुनीम, यू का बता रहे हो, प्रधानी खतरे में है का हमारी? प्रधानी, प्रधान जी, अगली प्रधानी आवे वाली है, कुछ वैसा काम करो कि तुम्हरा नाम होइ जाए पूरे ग्राम पंचायत मा। मुनीम, चलो ठीक है, अब हम सोची रहन कुछ करब हुआ आगे, अब कोई के आई तो ओका काम कर द्या भाई। करो ना करो, इलेक्शन खोपड़ी पाए गए हैं, कुछ वैसा करो, कुछ सोचो कि तुम्हरा चारों तरफ नाम होए पूरी ग्राम पंचायत मा। आइडिया, ऐसा काम ढूंढे हैं कि सांपो मर जाई, लाठियो नहीं टूटी मुनीम। सुनो। हाँ। जाके यहाँ पूरे ग्राम पंचायत में यहाँ ऐलान कर देउ। बच्चे से लेके बूढ़े तक, मेहरुआ से लेके बिटिया तक, सबसे कहि देउ जाके यहाँ कि कोई के यहाँ तनको पैसा के जरूरत पड़े, प्रधान के घरे दौड़त चले जाओ, प्रधान उकी मदद करिहैं। चाहे 10,000, 20,000, 2 लाख रुपया तक हम उका दे देबे ऐसे ही। तुम यही करिहो तो कटोरा लेके भीख मंगिहो। मुनीम, अतने तुम्हरे दिमाग होत तो तुम मुनीम ना होतु, प्रधान होतु। जित्ता हम कहेन उत्ता करो, जाके यहाँ जाओ, सबसे कहि दो जाके, सबका पता चल जाए, ऐलान कर दो जाए पूरे ग्राम पंचायत में, जाओ। हमका का, हम जाए रहन, अब हम सबसे कहे दई रहन। साला प्रधनवा पगलियाए गवा है का? जो साला सब यह तना करी तो जो कटोरा लेके भीख मांगी। हमका का करे, अबहिन हम जाए रहन, पूरे गाँव में ऐलान करे दई रहन। नहीं, जो बढ़िया है, जो हराम करा बहुत रखिस है जोड़ जोड़ के यहाँ, यह प्रधानी में सब निकल जाई का। हमका का, कोई दोबारा जीती, हम ओकी मुनीमगिरी करे लागब। साला प्रधनवो कोई एक से एक के काम बतावा करत। अरे चच्चा आए रहे, इनके घर मा है 10-12 वोट, इनके पकड़ी। हाँ भैया, का बात मुनीम जी? अरे यार चच्चा, तुम बड़े टेंशन में लगे रहे हो, कहाँ जाए रहे हो? टेंशन की तो यार बातें है, पैसा कौड़ी की दिक्कत होइ जाती है जब तो बड़ी टेंशन होइ जाती है। पैसा कौड़ी की दिक्कत है? हाँ। कौन दिक्कत, बताओ हमका। तुमका का बताई मुनीम, 100-200 जरूरत हो तो तुमसे बतइते न यार। अरे 100-200 छोड़ो, 1000-2000 जत्ते होए, 10-20 हजार बताओ तो। 10-20 हजार? हाँ, बताओ। तुम दूसरन की बीड़ी मांग मांग पियत हो, तुम हमका 10-20 हजार कहाँ दे हम काहे तुमका देबै? हम तुमका जब देवाए दो, अरे तुम सब बात छोड़ो, तुमका को है देवाए दी, को दे दी? प्रधान अपने गाँव बहुत बढ़िया है प्रधान। उ साला मक्कार चोर। अरे मक्कार नहीं है, तुमका जानन नहीं हो, बहुत बढ़िया प्रधान है। तुमका पैसा चाहिए कि नहीं, सब बात छोड़ो। दिन रात तुमका गरियावा करत ही, वो बहुत बढ़िया प्रधान, हमका पैसा दी। अरे तुमका पैसा चाहिए? हाँ, पैसा तो हमका चाहिए। हाँ तो बस चलो, तुमका अबहिन रुपया देवाए रहन। कत्ते? कत्ते लेहो तुम? हमका 20,000 रुपया चाहिए, देवाए दो। हाँ चलो, 20,000 रुपया। उधार? उधार नहीं, तुम प्रधान रुपया लइ लेहो, होइहैं तो देहो। हाँ। नहीं होइहैं तो नहीं देहो, प्रधनवा बहुत बढ़िया है। सही बताओ। सही, चलो तो। कौन योजना यार, हमको देवाए दो 10-20 हजार। अरे योजना ना आया, प्रधान अच्छा है नेचर के, चलो आओ देवाए दी। देवाए दो, चलो, चलो। चलो आओ। किने नरेगा में है, सबके नाम चढ़ाए लियो यार, आई चिल्लाओ ना कोई जना। अरे प्रधान जी, दे चच्चा के यहाँ बुलाए लाए हैं। तो हम का करे बुलाए लाए हो? अरे तुम्हें तो कह रहा उनका बुलाए लाओ के यहाँ, उनका 20,000 रुपया की जरूरत ही है। हराम मा आवत है 20,000 रुपया, उनका जरूरत है। हराम मा आवत है, उनके घर मा 12 ओटे हैं और उनके खानदान में कम से कम 50 ओटे हैं। जिधर हुई देहे ओटे, हाँ। उधर पूरा खानदान दी ओट। अरे मुनीम जी, तो तुम हियाँ का बैठ के रहे हो? जल्दी जाओ, चच्चा के बुला के लाओ। अरे चच्चा, हियाँ आओ। चच्चा सलाम। सलाम भैया। अरे चच्चा, कहाँ रहो? कबहू तुमका जरूरत कोई चीज की पड़े तो हम प्रधान हैं, हमरे पास कबहू नहीं आवत हो। हमका ई चीज की बहुत, हम नाराज हैं ई चीज से ने तुमसे। अरे भैया, वो मुनीम कहे लागा कि प्रधान जी बोलाई नहीं, पैसा वैसा कोई जरूरत हो तो मांग ले, तो तनिक वह दिक्कत रहा है तो हम कहें चली भैया से कही, अगर मिल जइहैं तो भैया काम होइ जी हमरा। हाँ, हाँ, बिल्कुल, काहे नहीं मिल जाए, हम प्रधान आन, हम बताओ अपने लोगन की मदद नहीं करब तो की की करब? चच्चा तुम वाट हमका नहीं दे रहा हो, कोई बात नहीं, लेकिन हम प्रधान बन गए न, तो तुम हमसे मदद ले सकत हो। अरे भैया, तो अब की चक्कर दे देबे वोट। हाँ, हाँ, चच्चा। हैं? कै बाटे हैं चच्चा? देखो भैया, हमरा खानदान होए बहुत बड़ा। हाँ, हाँ। कम से कम 55 वोटे हैं, ठीक है, और हमरे घर मा खुद 12 वोटे हैं, तो जहाँ हम वोट डारब, पूरा खानदान फिर हुएँ वोट डारी सारी। अरे। एक मुश्त 50-55 वोटें गिरिहीं। अरे चचा, कई हजार रुपया तुमका चाहे? 20,000 रुपया की जरूरत रहा है। अच्छा, अच्छा। बॉडीगार्ड, हाँ। बैग लाओ। सुन लेव गाँव वाले, देख लेव, जीका कबहू जरूरत पड़े, आओ हमरे मोहरे, सबकी हम मदद करब। प्रधान हम इहे खातिर बने हैं। चचा, लेव ई दे। पूरे 30,000 रुपया हैं। तो 30 का है भैया, 20,000 रुपया देते हो खाली। 20,000 रुपया तुम अपने काम में लगाए देउ, 10,000 रुपया धर लेव, कबहू मौका तुफाक रात बिरात जरूरत पड़े, उके लिए है एक्स्ट्रा में यहाँ, काहे कि तुमका फिर से दौड़ ना आवे पड़े। हाँ। देख लेव गाँव वाले हो, इधर चच्चा के यहाँ 30,000 रुपया देहेन, साले हो नहीं के, आओ हमरे मोहरे पे यहाँ जतनी जरूरत है उतने द्याबै। ले चच्चा, ये बैग में रख लो, ठीक है? बैग का करी भैया? अरे, माहौल बड़ा खराब है चच्चा, ये हाँ, हाँ, पूरा बैग ले जाओ तुम। या बात सही कहो। ठीक है भैया, चली थी हम, हैं? प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद, हाँ, जरूर। प्रधान जी जिंदाबाद। ठीक भैया, जा रहे हैं हम। देखेउ, कोई गरीब आवे हमरे दुआरे, हम सबकी मदद करब। कहल प्रधान जी ऐसा है, वैसा है, हम अपने नजर में तो हरामी हन, लेकिन दूसरे की नजर में हम बहुत ईमानदार हन। जीतब अब गिलम हम फिर से प्रधानी। ए, जाके देख लो, जाओ, जाओ। चल, चल। प्रधनवा है बहुत झांटू, लेकिन का करे, पता नहीं कौन इके मन मा ख्याल आए गवा कि वो हमरी मदद कर दे 20,000 रुपया के री। लेकिन का करे कि हमका पैसा मिल गया, हमरा काम होए गवा और हम नहीं जाने थे। चली भैया, देखी चल के कुछ काम धंधा होइ जाए, तब फिर देखा, फिर अपना कब। अरे, को भैया, को है, को है, को है, को है? ऊपर वाला बैग लाओ। अरे भैया, बैग ना ले हमरा। अब मार दे गोली, अब्बे तुम मर जी हो। अरे, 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 भैया, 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 गोली ना मारे भैया, ले लो बैग, ले लो भैया, गोली ना मारे हमरी भैया, छोड़ दे हमका भैया, छोड़ दे। अरे भैया, अरे, अरे, मार डारे, अरे भैया, अरे बचा भैया, लूट ले के बाद पैसा हमरे बर्बाद हो गए। आय दादा रे। तुम प्रधान जी जो सब लुटावे दई रहे हो, ये घर बार बेच के हैं, इनका सब गाँव वालेन का दई दे हो, तो तुम का करी हो? अरे मुनीम जी, यह राजनीति, यह अगर तुम जान जाओ तो तुम मुनीम का है, प्रधान ना बन जाओ। हम का करे, लुटाओ खूब। तुम चुप्पे रहो। प्रधान जी, या दे लो तुम्हारी अमानत। अरे बॉडीगार्ड, आ गयो? हाँ भैया। पूरा रुपया है ना? पूरा पैसा है, गिने ले चाहिए। पूरा 30,000 रुपया है। हाँ। चलो, चलो, अरे बॉडीगार्ड होए तो तुम्हरे जैसा होए। ठीक है, ये बैग पकड़ो और सुनो, ऐसे कोई गरीब गाँव का और ढूंढो जिके घर में 40-50 बांटे होए, उका जितने रुपये की जरूरत होए उतना रुपया उका मिली फ्री में यहाँ। ये है तुम राजा हरिश्चंद्र बने रहो, अपने रुपया दइके फिर लेहु से छिनवाए। अरे। हम कही का है, तुम बहुत बड़े दानी बन रहे हो। बेटा मुनीम, यह तो राजनीति कहात है, खुदे रुपया देउ, खुदे छिनवा लेउ, उके नजर में भले बन जाओ, अपन रुपया अपने पास आएगा। प्रधानी अब हम ना हारब, जिंदगी भर प्रधानी हमरे अंदर रही। तुम्हरे कत्ता हरामखोर कहूँ प्रधान ना होई जाए। हम तो शुरुए से हरामी हन, तबे तो हम जीते रहन। चलो आओ बॉडीगार्ड, इधर चलो। मेरा नाम रिंकू कुमार गौतम, मैं जिला लखीमपुर खीरी से। आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, ऐसे ही नए नए वीडियो बनाते रहिए, बहुत अच्छे लगते हैं आपके वीडियो। अच्छा, अच्छा। अगला कमेंट है, लिखा था, अजीत भाई, हम आपकी वीडियो देखते तो हैं, बहुत अच्छी लगती है, कॉमेडियन हैं। अजीत भाई कुर्सी से देख रहे हैं, हमारा भी कमेंट पढ़ दो। सबका कमेंट पढ़ा जाए, ये वीडियो का लाइक, कमेंट, शेयर करो, ठीक है, टॉप कमेंट पढ़े गए हैं। एक और भैया कमेंट करें, लिखा है, मेरा नाम सूरज कुमार है, मैं हरदोई जिला से हूँ, आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है। तो भैया, जो लोग बढ़िया बढ़िया कमेंट करें, सबका नाम पढ़ दिया गवा है। आप लोगन से रिक्वेस्ट है, ये वीडियो के यहाँ लाइक कर दो, अपने दोस्तन के साथ शेयर जरूर कर दो, यूट्यूब चैनल हमरा जो है सब्सक्राइब कर लो, ठीक है भैया, वीडियो को जरूर लाइक कर दो।